भौजी आ गई। तीसरी बार पूछी तो इनसे, कहाँ रही, इतना दिन ले देखा ना पड़त रही हैं। इनके हाल चाल तो तनकी पूछ ली। अरे बगल हुआ तनकी गइया नहीं के। फुरे दखिनही भौजी आ गई। अरे तब तो इनके हाल चाल फुरे पूछा, फुरे। हाँ, कहाँ रही बहिनी ये इतना दिन ले? अरे बहिनी, जब तू अगवा से बगलियाबू, तब तो हाल चाल पूछब कि हुआँ तोहका चीर के हमार आवाज चली जाए, हैं? ठीक है, ठीक है, काहे के इतना गुस्साती नहीं है बहिनी तू? हम बगलिया जात है, ले हाल चाल पूछ ले भाई, बहुत दिन के भुलानी है, बहुत दिन बाद मिली है, तोहार गोइया, तोहार सहेली हुए। आवा, आवा हो दखिनही भौजी, कहाँ रहू तू बहिनी लल्लो इतना दिन ले, आए? नैहरे चली गए रहू का अपने भैया के लगे, जौन तोहार अपने भैया के छोड़ के आवे के मन ना कहत रहा है? इतना मुहात रहन हम दोनों जने तोहका, तोरे हुचकी तक ना आई। हाँ मोटका जिज्जी, गए तो रहबे बहन बहिनी नैहरे, गए रहन अपने भैया के लगे, हम कहन लाओ घूमी आई जौन बा जाई, बहुत दिन होइ गा, मौके ना लागत हाली से घरे गिरस्ती में कि जाए चला जाए नैहरे घूमी आए, हियाँ जीव के बवाले रहत है। अरे हम ना रहन तो का तुमका सबका दोनों जने का मजा ना आई? अकेले अकेले गए सब वही कराही वराही दे, जौन कुछ चाट समोसा फुल्की खाए खोए दबाए खाए होबू, हमारो हिस्सा खाए होबू तू सब वही। ना कहा बहिनी, चाट समोसा फुल्की खाए कौन मजा मिली? यह ललकी की जाति जेरा गति होइ गया, गति। हाँ, हमार तो ना इनके मजा आई है। ये खात रही है फुल्की मुँह में बढ़िया करकराए के, करकराए के मारे का कूच कूच के खात रही बहिनी। और हमार तो चूल्हे बारत बारत नौबत आई गई इनकी जाति। आय, ई का मोटका जिज्जी, कहाँ चूल्हे बारत बारत नौबत आई गए है? और ये अकेले फुल्की करकरावत रही हैं। अब तुमका बहिनी चूल्हा बैठा दे रही हैं का? कैसे भवा सब बहिनी, बतावा तनकी। सब यही ललकी जाति भा है। इनसे कहें कि लकड़ी हम तोड़ के हुआँ बहरे घाम धरे ही, ओका सब बटोर लिया, कंडी बांध लिया, आय, और कलछुल कराही, और सब तेल सब आटा लेके और चला चली कराही दे आई। ये बहिनी गई, सगरो गिलोय लकड़ी लेहे आई। ओकरे बाद जब हुआँ हम चूल्हा बारी, बरबन करे, तनकी वो फूंकी, तो तनकी वो बरे, तनकी वो फूंकी, तो तनकी वो जरे, हमरे जेरा तो नरक होइ गया, नरक, ये ललकी जाति। अरे ललकी, तोहरे जाति देखत यहाँ मोटका जिज्जी के सगरन गति होइ गया, गति। ऐसे कहत रहा बहिनी, जब हम ना रहन तो ऐसे किहू तू? दखिनहा भौजी, हमार गलती ना है ना, ये हमसे कहिन हम मड़हा बहरे लकड़ी तोड़ के धरे ही, ओका जौन बाटे ले चलियो, ई ना कहिन कि हुआँ हम झुरू धरे ही और गिलोय धरे ही, तो हम जो देखेन ओका, तो हमें जौन आगे मिली, हम ओका सब बटोर लेन और लेके आन इनका दे देन, और हम वही अपन जौन है चली गएन चाट बनवावे, और ये बहिनी जौन बाटे अपन हियाँ फूंके और जौन बा गोहरावे, "ललकी, कहाँ गई, कहाँ मर गई तू, हैं? तोहरी जाति देखत यहाँ होका फूंके पदवा चूल्हा, हैं? तनकी वो फूंकी थे, तनकी वो जरा थे, और बहिनी वहरी हम जल्दी जल्दी में चाट बनवा देन, यहरी अब फूंके बनो जो गएन देखेन, तो जान पे इसे चूल्हे में तो पानी डाल दे रहा हुआ, हाँ।" भतार काटो, चाट बनवा दे रही, बहुत नीक चाट बनवा के लेके आए रहो तू, हैं? मिर्चा ढेर हो गया और नून तो हमें चटक हो जा रहा है, हमें लागत है कि ललकी अपनों से हमें नमक भुरा दे रही है, हाँ। जिज्जी, जिज्जी, तू कैसे जानी कि हम नून भुरा दे रहे हैं? फुरे बहिनी, ये भा ना कि तू जब हुआँ कल के गुस्सा फूंका तनकी बजे बारे, तो हम कहाँ चिल्ला, "हे ललकी, कहाँ मर गई तू?" तो हियाँ जौन बा हम जानी कि वो नूनवा न मिलाए हुए, तो जब हमका वो बने के दी, तो ये दोनों में तनकी नूनवा भुराए ले रहे हैं, वो आ नूनवा चटक होई गा रहा। भतार काटो नहीं के, तू का धरे धरोती, तब तो कही कैसे नूनवा इतना चटक होई रहा है। आय वो डारिस, आ तू डारी, आय, और हमारे मुँह में आवा पहले हम ही चीखे ना होगा, तो हम तो जौन बाटे पाई गए तनकी वो के साथ, आ ये बहिनी लल्लो जान गई कि ओकर नून चटक बा, तो ये छुई ना, फिर ये गई फुल्की चाटी ना फुल्की, हाँ। अच्छा, तबे फुल्की करकरावे जुटी रही हैं। हाँ बहिनी, ठिकान तो तोहार दोनों जनी के, और चली जा, आय, हम रहे ना तो वही संती आते, हाँ। जरे पे नून न छिड़का दखिनहा भौजी, हाँ, या तो चाटे में नून ज्यादा होइ गया, ऊपर से तू जरे पे नमक छिड़कती, हाँ, हाँ। अरे बहिनी लल्लो, तू ना रहो तो काव करी, चली गएन, तो तोरे नीकन के ताई तो गएन है। अरे एक पूड़ी अपन संती बनेन, एक पूड़ी जौन बाटे ललकी संती बनेन, और एक पूड़ी तोहरे संती तो बनाए रहे हैं बहिनी। हाँ, खाली तीन पूड़ी? और बहिनी जौने देवी जी के तू गए रहे हो करहिया दिए, उनके ताई पूड़िया ना बनाए हो का? आय, उनका ऐसे भूखी मार डाले हो तू? भौजी, भौजी, तू जानती हो ना है, ये जौन है, चाटे में नून चटक हो गया, तो ये तीन पूड़ी बनाई, कहिन हम बनाउब ना ललकी, अब तू बनाओ, चूल्हा जरत ना ना, बहिनी कोनी खान चूल्हा बारन, और पूड़ी बनाएन हम, देवथाने चढ़ाएन, ओकरे बाद बढ़िया ओका, जौन है, दबा के खाएन, हाँ, और ये हमका देख के बहिनी, तनकी वो मुस्किया, और जर के भुट्टा हो जात रही हैं, हाँ। हाँ, ई का, कौन सहूर, मुस्कियाबो करे और जर के भुट्टा हो जाए, ई बात ना समझे में आई। एका मोटका जिज्जी बताओ भाई, कैसे आटे तो आए, इनका देख के काहे मुस्कियाते हो और काहे जर के भुट्टा होत रहे हो, तो ई ना समझ में आवा। जर के भुट्टा हुए हमार दुश्मन, उनके छाती जरे हमका देख के, हम जर के भुट्टा ना होत रहन, हम इनका देख के मुस्कियात एकरे मारा रहन कि चला, जौन गील लकड़ी लाई है, कौन सहूर कैसे सिखिउ बहिनी तू? तू तो पुरखिन ठहर गई, एकदम पुरखिन। और केसे सीखब बहिनी लोग? तुहिन दुनो जने से तो सीखी थी यहका सब सहूरवा। तुहिन दुनो जने तो हुआ हमार गुरु हैं। तुहिन सबका देख के हम जौन बा यहका सीखेन है कि जैसे कौनो चीज थोर मोर गड़बड़ा तो कन्नी कैसे बनावा जा, चाटे में मन जो ज्यादा होइ जा तो फुलकी हम लेहे गएन है, ओका बढ़िया वही में करकरा के मीस के बढ़िया जौन बाटे और नामू नामू खाएन, वो तब्बे कही मोटका जिज्जी काहे हमका देख के जर के भुट्टा होत रही हैं। का रे ललकी, तो माँ फुलकी तूरत रही सी चटवा मा कि हमार गुस्सा उतारत रही बहिनी, लेकिन हम ओका देखी जो ना तो हमें जान पड़े कि जैसे वहका दुश्मन वहका तूरत रही हुए, फुलकिया का दुश्मन जान के। हाँ मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, बात ऐसी है कि जोका हम महीन करत रहेन है, तोहार गुस्सा ना उतारत रहेन है, वका दुश्मने खान ना, वका हम धई के मरोड़ डारेन, हाँ, क्योंकि समझत हुआ तो ओका हम नटई मरोड़ दिहे हुई, ओका वैसे महीन करत रहेन है कि बढ़िया जइहे तनकी जौन बा ननवा सोख लिए और बढ़िया नामू नामू खाई, तू ना जानू का? देखियो दखिनहा भौजी, इहे आय जौन पुरनिया कहत रहे और हमरे सब समझ ना पावत रहे कि गुरु गुड़े रह जात है और चेला शक्कर हो जात है। देखियो कैसे ठेकवा के खाई सी, हाँ, बढ़िया से चाटे सी चाटेगा। और हम बहिनी वहका जैसे चीज ही देखे, जान पड़े जैसे माहुर पड़ जा हुए जौन बाटे, नून चटक हो जाए, एक मार हम खाई ना पाए, वही लपसी बनाए और वही साथे खाएन। हमसे ज्यादा तो इन्हें ठिकवाइन ही ललका भाई। इहे आय बहिनी, हमें ई सुख ना बता रहा है। तू दुनो जने गयू, मौज से बढ़िया कराहू दिहू, और बढ़िया मौज से जौन बाटे खाबो किहू लपसी पूरी, और केहू जौन है ठिकवाई भाई आपन, तो चाटे साथे खाई से, हैं? मोटका जिज्जी बेचारो हमार जौन बा लपसी के साथे खाई दिहा। ले लिया दखिनहा भौजी हो, जितना मजा लिए बा बहिनी ले लिया, हाँ। तो दुनो जनी खूब खिंचाई किहू आज से हमार। हाँ, हम जानत ना रहन, हम तो कहन दखिनहा भौजी आई हैं, हमरी वार से रही हैं, लेकिन तू तो बहिनी हो गई ललकी की वार से। खूब मजा लिया दिहा हमार, हाँ। कौन मजा लिया रही मोटका जिज्जी? इहे सब तो जिंदगी आय बहिनी, इहे सब जब तक मनई जिंदा रहा थे भुइयां पे, तो मनई इहे सब तो याद करत है। मरे के बाद में जौन बाटे, मनई का याद करत है, हैं? मरे के बाद इहे सब बतिया याद आवत कि हाँ, जिंदा रही तो बहिनी हमारे वस रही, बहिनी हमारे वस रही जौन बाटे, हैं? सही कहन ना? अरे वाह, इतनी नीक नीक बात कहीं कहाँ से सीख के आयो बहिनी तू? अरे नैहरे गए रहू कि क्यों साधु महात्मा छे गए रहू जौन तू इतनी नीक नीक बात कहीं करके आ बहिनी, आय? हमहू बतावा तनकी, हमहू जानी। का बताई बहिनी, अबे बतउबे तो तुहू हंसबू, और जितना दर्शक है, सब ओनहू हंसी। नैहर गए रहन ना, तो यस भा कि एक जने हुआँ साधु महात्मा आवा रहे ही, अब जौन बाटे बीरा भभूत दे दिए बहिनी, तो सब ही ठिकाई जाए, हाँ, उनके यहाँ अच्छी भीड़ होत रही, लेकिन यस भा कि जब हम गए संजोग से तो देर होत रहा बहिनी, तो हम गए जौन बाटे, और जौन हमार भतीजेवा रहा है, ओकरे बुखार धरे रहा है, तो बुखार जो धरे रहा तो उनसे हम कहन, "भाई जौन है देखा, साधु महाराज कुछ दिया हमका, जौन बा हमहू ले जाई बीरा भभूत बांधी ओके, अब इतनी जौन रात होती है, कहाँ जाब हम, डॉक्टर है जौन मिली है ना, सबके दुकान बंद होइ गए बाटे।" हैं? तो वे कहिन, "बच्चा, ऐसे तो हमें लगे कुछ ना ना कि जौन हम तुमका दे दी जौन बा।" कहिन, "नाही भाई।" तो हम कहन, "नाही महाराज, कुछ दिया जौन बा।" तो वे आपन बहिनी एक ठी बार हमका तोड़ के दिहिन मूड़े पे, हैं? कहिन, "लिया ले जा, यही ताबीज बना के उनका और पहिराए दिहू।" तो हम ले गएन बहिनी, हैं, अपने ननकने भतीजवा के, और वहका जौन बा ताबीज बनाए के कपड़ा में बढ़िया ओका बांध के पहिराए दिहन, और वो बहिनी ठीक होइ गा। पूरे दखिनहा भौजी, एक ठी बार बांध देहे से जौन बाटे ताबीज बनाई के तोहार भतीजवा ठीक होइ गा। अरे बहिनी पूछा, जौन ठीक भए, जौन तौन ठीके भए भतीज हमरे, हैं? और दूसरे दिन चर्चा उठ गए कि भाई दखिनहा भौजी गए रही ही और साधु महाराज उनका अपन बार एक ठी उतार के दिहिन और का बांधिन, उनके भतीजवा ठीक होइ गा। और बहिनी जौन बा हुआँ पूरे चारी वार पोस्तों में ये होइ गा कि हाँ जौन है साधु महात्मा बहुत जौन है उनके वो बाटे बहुत प्रताप है, बहुत पुण्यवान है, बहुत शक्ति है उनके। अब बहिनी जहिन जाए तहिन बाहरे मांगे। अब वे बेचारे जौन है बार दिए, बार दिए, लेकिन जब जाने कि हम जौन बा मूड़े में बारे न रही गए, तो फिर वे बार ना दीन। अब बहिनी पब्लिक जौन बा इतनी बटुर गे रही कि वे काव कहीं सब एक एक बार, एक एक बार अपने नोचे लागे। आए अब महाराज केकर रोके, जेकर रोके मनबे न करे। अब बहिनी ऐसे ऐसे कह के उनके मूड़े में खूब बारे ना रह गए। गजब बहिनी, गजब भौजी, तू तो मारे साधु महात्मा के बरवे सगरो चरवा डाल। गजब हुआँ के पब्लिक रही है, वो मारिन सब उनके बरवे नोच लीन। सब ये सोचे हुई है कि प्रसाद आ ले चले, हमहू बांध दी, हमारे सब ठिकाए जाब ना। ये सब सोच के उनके बरवे सब मूड़े नोच ले हुई है। देखियो, का नारायण बहिनी, अब्बे बतउबे, तो तुहू हंसबो, जौन हमार दर्शक हैं, सब उनहु सब हंसी हैं कि गजब भौजी गई जौन बाटे, उनके महात्मा के सगरो बार उचरवा दीन, सब ओका जौन है प्रसाद समझ के, आशीर्वाद समझ के, सब जौन बा उचार के लेके बांध लीन अपने। मान गएन भौजी, मान गएन। तू तो जौन बा ललका जिज्जी और मोटको जिज्जी से आगे निकल गई। वाह भाई वाह, गजब फेमस भइउ तू पूरे हिंदुस्तान में, गजब। मजा आ गया दखिनहा भौजी तोहार बात सुन के। चला सब कुछ ठीक है, अब अपने दर्शकन से विदा लीन जाए, फिर मिला जाए उनसे कोनो दूसरे एपिसोड में। आप सभी दर्शकों से निवेदन है कि जिस तरह से आप अंबिका कार्टून चैनल को प्यार दे रहे हैं, उसी तरह से आगे भी देते रहेंगे। अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर करें, ताकि हमारी मज़ेदार वीडियो आपका मनोरंजन ऐसे ही करती रहें। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।